कस हो? हाँ गुरुजी। सोवत है? नाहीं गुरुजी, सोवत नहीं, नहीं। तू ही बताओ, का पढ़ाइन अबहीं? अबहीं? हाँ। अबहीं पढ़ावत रहा है, दिल्ली में कुत्ता बीमार है। चल भैया, आज धान लगाए से फुर्सत पाए। ए चिंटू, अरे पानी ले आ यार। का भवा? ससुरे खेते से आवा ही हम धान धून लगवाए के, तू सब एक गिलास पानी को नहीं पूछ सकत हा सारे। बस बाबू, अब चिल्लाया ना, हम सोवत ही, सोवत ही। बाबू। का भाई करता है? ए बाबू। बाबू, बाबू। तू न जाबे तो के जाए भैया? ई कौन सहूर है? इतना बड़ा बड़ा होइ गया तू सब। जा यार, ले आवा, इन्हें जा पता तही नहीं। भाई, हमहिन के परेशान कर देते हैं। अरे छोटवार है, तुहिन चला जाबा, कौन हर्जा है? हम जानते हैं वनही से। बस बाबू, चिल्लाना यार। का बा बाबू बोरा? ये का बोली? ए भैया, हमार बात ध्यान से सुना दोनों जने। जौनी जगह बार बार धोखा मिले, वह जगह नहीं जाए के चाहिए। समझत है कि नहीं हमरी बात का? बाबू या पाका। भाई मारो सही हो जाएगा। का हो, तुका कौने चुड़ैल से प्यार हो गया रहन हो? धोखा तो मिले है, लेकिन का कह सकी थे, ससुरारी तो जाइन के परे। ले बाबू पिया। अरे ससुर, हम अपने बरे मंगाए ही, तोहरे बरे बे? बाबू, हम पियासा रहे। अरे तो पियासा रहा तो पी लिए दिया तो पिया। तुमका सबका समझाओ बेकार है, ऐसा करक जा, जा स्कूल। समझत है कि नहीं हमार बात? ठीक है बाबू, जाते ही पढ़े। ठीक है बाबू, जाते हैं। बाबू, हम ना जाब। भाग जा सारे, नहीं भाई, गोदा उठाओ। कहा कुछ ज्यादा नखरा हम देखत रहे थे। गुरुजी के ना आए। ए, गुरुजी नहीं आए? कहाँ बे बैठा तो वही आए कि तोरे सथवे। तू देखा गुरुजी का? हम ना देखे, हमका पढ़े दा कि नहीं। आओ। गुरुजी नमस्ते। बदतमीज। चल, अरे भट्टा पर निकल। चल भैया। हट। का हो? हाँ गुरुजी। जिंगू कहाँ गए, नहीं आवा हो? मैं मामा के यहाँ गया गुरुजी। अच्छा। बहाना कह के चला गया। जा जल्दी जल्दी दिया आपका खोजने। गुरुजी ले गया। हाजिरी बात कर नहीं। तू। हाँ। हाँ गुरुजी। चला बैठा बैठा आवा बैठा। गतैया। ई केकरे घरे के छैया गैया है भाई? गुरुजी। हाँ। वो हमरे मामा के बेटवा है। इससे पहले नहीं देखे इनका। गुरुजी, गुड़िया पर ही है ना, तो आवा है बोझा खाए। चलो ठीक है, पढ़ा दे रहे कोई ना। कटहर। Yes sir. जल धैला। खड़ा नहीं हुआ का सर? हट। गुरुजी, कल ये पेड़ पर से गिर गए रहे ना, ये हाथों में मोच आ गई है। ई का बा चिंगम? चिंगारी। चिंगारी। गुरुजी, हम आवा, हमार ले ला। ले ले जा। भैया। का हो, खड़ा हुआ? कुछ याद आए? का याद आए हो? चला ठीक है, सुनाओ, सबका सुनाई चाहिए, एकदम तेज से बोला। A B C, C D E F G, उसमें में से निकला पंडित जी। पंडित जी ने दूध पिया, आधे घंटे मूत दिया। क्या बात दोस्त, क्या बात। 5 रुपया इनाम तुका देत ही। जाए पहले हमका मांगे ना जरूर जा। काऊ चिंगारी? हाँ गुरु। एक सवाल आपके जवाब दिया। एक सवाल है। हाँ। पूछा। का? पूछा। का कहा? पूछा, पूछा। ओ, ये बतावा। हाँ। जेका सुनाई नहीं देत ओका का कहत है? बताओ, का कहत है ओका? गुरुजी, ओका सुनाई देबे ना करता है, ओका चाहे जौन कह दिया, चाहे बकचोद कह दिया गुरुजी। ज्यादा चालाक बनता है? नहीं गुरुजी। नहीं, ज्यादा चालाक बनता है। चला तू बतावा हो चिंगारी। गुरुजी, ओका सुनाबे ना करते। हाँ। ओका चाहे जौन कहा, चाहे बकचोद कहा। कैसे का साबित करा? सर, ओको सुनाते ना आया है, का कहिन जाए? कुछ भी कह दो, ओको सुनाते ना आया है। अब हम बतावत ही, सुना, जेका सुनात नहीं, ओका आंधर कहा। और चिंगारी? गुरुजी। तू कल स्कूल नहीं आवा रहा? हाँ, गुरुजी, कलिया हमका नींद में सपना आवा रहा ने कि 5 बजे उठ जाए के चाहिए, लेकिन हम सोचे कि नींद में इतना बड़ा फैसला ले ठीक नहीं न गुरुजी। गुरुजी नहीं आए। नहीं आए का हो? ई का बा? नमस्ते गुरु। नमस्ते गुरुजी। नमस्ते गुरुजी। खुश रहा, खुश रहा। क्या जल्दी जल्दी सबके लाई यार, बताइए। ले ला, हमका जाए, हमका जल्दी आए। स्कूल आवा है, जल्दी आया है। हमरे अम्मी हमका कुछ बनाए हैं, हम जाबे खाबे जल्दी। गुरुजी, इनका मामा के जइहें छोड़े। ओ? छुट्टी ना मिले, ठीक है। पहले, नहीं जाबे। पहले दिया तो बताइए। उनका झूले का। चला, अपन अपन हाजिरी दे सब जने हो। ओ, चिंगारी कहाँ है वो? आए गुरुजी। हाजिरी बोले, का तई का टाइट करे यार। बैठा। कटार। Yes, sir. ओ। बताइए। Yes, sir. ये कौन सा हो रहा है? पलटू। हाँ गुरुजी। आवा, हाँ। हाँ गुरुजी, आवा ही। हाँ भाई। क्या तोका सबको कुछ पढ़ाई दिया है? हाँ गुरुजी। हाँ तो बताओ भैया, 5 प्लस 5 कितना हुए? गुरुजी बताए? हाँ बतावा। एक और फैले हुए। बस। गंदा ही ना करो। एक और जीरो हुए। गुरुजी। बहुत इंपॉर्टेंट क्वेश्चन बतावत है, ओकर ध्यान में रखा सब जने। ठीक है गुरुजी। हिंदी में कुछ भी आ रहा है। ठीक है गुरुजी। क्या सुनो? हाँ गुरुजी। सोवत है? नहीं गुरुजी, सोवत नहीं, नहीं। तू ही बताओ, का पढ़ाई ना भाई? अबहीं? हाँ। अबहीं पढ़ावत रहा है, दिल्ली में कुत्ता बीमार है। गुरुजी ना आए हो? हाँ, आइए, आइए। नमस्ते गुरुजी। बाप। क्या जल्दी जल्दी हाजिरी बोला। कटहर। यस गुरुजी। हाँ। आवा ही। सोचे अगुवे न करबा यार। बताइया। आवा है गुरुजी। ये लौंडा एको दिन नागा नहीं करता है। बैठा। चिंगारी। गुरुजी, वो मछरी मारे गए, भैंस चरावता, मछरी मारता है। मछरी आई। आवे दे, आवे दे, बताई। ओठवा से रस चुए, चुएला ललैया, चुएला ललैया। एक तो ये सारे जौन है, 9 बजे तक सोइहैं और 9 बजे स्कूल के टेम होइ जात है यार, गजब खेल खेले हैं और पढ़ के आए सार 4 बजे चला जाए, पढ़ के आए सार तो जौन है चला जाए 4 बजे खटिया लेके हुआँ मर कहा कहे गरम मसाला। यार सारे इनका कुछ न करे का, न कुछ धरे का। का हो काका? का हो भैया, का भा हो? तोहार गदेला हमरे गदेला का हाथ तोड़ डाया है। अरे तो ये सिखाया हो का? तू पढ़ाई गया है? पा ना उठे मछली मारता है। चला जा रहा है, चला, भाई फिर। चला दिखा दी, चला, चला दिखा दी। पहले तू यहाँ भाग। पैसा हमका चाहिए बस, वो हाथ तोड़े है, ठीक है? तो तू यहाँ पैसा मांगे आवा? हाँ, हाथ तोड़े है, किसी पूछ के तोड़े है। कैसे पूछ हाथ तोड़े? पढ़ाई तू उसे पूछ, रहा तोरे ऊपर ना केस कर दिन ना, 72 302 लगौबे, ठीक है? कहू तो पढ़ाई का रहा यार, कौने बीच में का कहा था नहीं, हाथ तोड़ दे। ये गाँव वाले सालन बड़ा होशियार होत हैं, जान के आरोप लगावत हैं। अब ले ले, हमार टोटी में पानी नहीं ना होता है, अब कहाँ से काम चले? कक्कू इनका देख लिया। कक्कू है, कक्कू इनका कक्कू हो, ये रास्ता भरे में अपन मैया की देख रहा होता है। नहीं, ये कराए हैं। ऐसा है, तू सब लड़ा झगड़ा ना, चुपाई मार के जा, गोड़ हाथ धो, खाना खा, ठीक है ना? तो सब कई नाटक बहुत हो गया है। शिकायत बहुत होती है, निकला यहाँ से। ये आप आवे? हाँ? अरे यार, पलटू चिंगारी सारिन पढ़े नहीं आवत है। इनके बाप के लगे फोन करे के पड़े, रुका करत है। हेलो। हाँ गुरुजी। का हाल चाल है? हाँ, पलटू के पिताजी बोलत है ना? अरे, मैं 3 दिन से पढ़े नहीं आवत ना यार, देखा का भा उनका सबका, कितना नुकसान करता है पढ़ाई के। 3 दिन से स्कूल नहीं जा लड़को है। अरे, कहाँ जात है, बस लेके निकलत हैं सब तो। अच्छा, ठीक है, रुका गुरुजी, भाई पता करता ही हम, देखता ही तो। हाँ, ठीक है, रखा। चिंगारी, ओ पलटू, यहाँ आओ, दोनों मिली। का हो, ई बतावा, तू दू जने कैसे पहले आ गया आज? आज कक्कू हाफ डे है या। ई का बात है हो? का बा, कहा था हो? ए, झूठ बोलता है कक्कू। झूठ बोलता है? ए, कहे चला छुट्टी ले लेवा जाए। चला तो मछरी मारे, प्लान बनाए हैं बड़ा तगड़ा। का करा वहाँ भैया तू सब यार, पढ़े लिखे के नहीं का? चपरे कह देबे एकदम से का। अरे मास्टर के फोन और हाँ सारे बहुत मूड खराब करे यहाँ। तो तू दोनों का सब बताई रहा। ई कौन सा उड़ा रहे हो? कहाँ जाबो घूम मछरी? का कहा तुम करत क्या तुम हम मछरी मारबू? हाँ? अरे, अब का कहा तू का दू जने का? हाँ, भाई, भाई, गा रहे हैं ना। अरे माँ। कसौरी का, क्या बताई, क्या?